हेलो। हाँ, बोला। हाँ, रामकृपाल। हाँ। अरे, आवा चली भाई यार, हेर ली भैंसिया वैंसिया यार। आवत है यार, उन्हें अपने काका के लखत रहे यार, गाड़िया लेके होते तो आइत हम। अरे यार भाई, आवा, हम दू चक्का लेके आए ही। आवत है फिर। आवा जल्दी आवा, चली यार, नहीं भौजी मरिहैं हमका एकदम जान ले, को काहे लायक न छोड़िहैं। नइहरे भैंस पाए रही ही। का, का कर? अबे बस साइकिल कैसे ना चाहे तो स्टैंड से उतार दे है। पहले साइकिल खड़ी कर, साइकिल खड़ी कर पहले। यार, फिर ले चला। हाँ? हाँ। कल कान के यहाँ चली गई, चरावत रहे यही में। अरे यार, इतना मस्त यार, बोर लग जाई थे यार। रतिया में उमड़ल पानी जब काहे ते हमारे घर के नाम लेते हैं? कितना बिना नमवा रखा है वो। सही से नाम लेवा करे स्कूल, एक तो बताए देते ही हम। हम कहते हैं नमवा रखा है, कब तो कोई उपयोग में ले लेके चाहिए। उपयोग में ले लेके चाहिए। यार, तू काहे हंसत है? तू कह रहा है भाई। आज नहीं हंसत हम बार बार। कॉमेडी याद आवत है ना। ये भी ना यार। चलो फिर से ले। हाँ, बस ये तो काम दाई तू करावत है। करावत ना है वो। वो तो हंस दे है। वो जब कॉमेडी पड़िया, हंसाई पड़िया, तू हंस देवे, जब आइए तो रोक ना सकते हैं। ये आता है दू चक्का? अरे यार, कहाँ पढ़त है तू? कहाँ पढ़ी थी? स्कूल में और कहाँ? आगे का चक्का है? एक चक्का, और का चक्का है? पीछे वाला का चक्का है ई? एक। तो कै चक्का भा? एक्कौ ना है। दुई चक्का। एक में एक घटौबे, एको ना होई ना। एक आई हंसे लागे। ए तो बूढ़ा हंसत नहीं है यार। फिर एक मिटावा, फिर एक शुरू से बनाया। चला। साइकिल तरी एगो गिराव करा, है ना? हाँ, नदिया में उमड़ल पानी, जब से चढ़ल जवानी। चला फिर से। कट करा। टोपिया कैसे लोके जो तू? तू यार, हाँ, हाथ कह दे, हाँ। ये सब रिएक्शन है यार। अब आओ गड़ू। आवाज आ ना ना। उल्टा बैठा। साइकिल की। साइकिल यही कैसी भागत है भाई। चला, हम ऐसे बैठ गया, ये कर है। अरे यार, तू चली? अब यहीं रुकब? हैं? यहीं रुकब? कुछ दूर चल के तब हुए रोके ना हो, चला चली घरे। एक तू का पहले पीठे पागा, तब रोकब हम साइकिल ने। हाँ। कबे जब भैंसिया न मिलत, का होए यार माए? का होए, का बताओ, बताओ। हे, रुक, रुक, रुक। का बा? भैंस बे, ऊ, पपी। अरे यार, चले देता यार। यार, तू जब बीच में भाई, हे ना, अबे कबे ना बहन हो का तो। अरे यार, भैंस ना तक बोले दे, अरे भी हो भैंस बे, कहाँ बे? अरे ऊ पपीता। यार, एक काम न कीन जाए। का? चली भट्ठा प का। का करे, ईंटा लेके आ का तो का? ईंटा ना करे, घुन्ना लेके आ। कहा था यार, भट्ठो चली यार, वो देख लीन जाए, का पता वही को है भट्ठो बताओ। आवा चला, बैठे। कहाँ उल्टा बैठा था? अरे यार, ऐसी का मतलब है? खरबूजा काटत है, चाकू से काटत है, खरबूजा चाकू गिरा काटे तो खरबूजा का। डिलीट करा। रुका रहा है। हाँ। खरबूजा काटा चाहे चाकू नहीं।